2016 में जब मोदी फ्री वाला सिलेंडर दिहे रहे ना हमका। हाँ, हाँ, उज्ज्वला योजना वाला। हाँ, हाँ, उ अब्बे तक का भराए के रखे ही हम। कहो, का काहे यूज ना करे? का बताई प्रधान जी, माचिस खरीदे के पैसे ना बा। मेरा ससुर असुर है, सास ताड़िका और साला बैताल, लंकापुरी से भी भयंकर मिला मुझे ससुराल। प्रभु जी नाव लगइहा पार, मेरा हो जाए। चल जा। केउ है? अरे घर में केउ है? के आ भैया? अरे हम एह मौजा क प्रधान ही। कहाँ है घर क मालिक? कौन कमवा है? असल में कॉलोनी आया है ना, तो वह चेक करे के है के कॉलोनी ले लाए है के नाय, वही वेरीफाई के काटे के है। बैठे प्रधान जी, कहूँ कहाँ लिया के आवत है। अच्छा ठीक है। ठीक। हियाँ पहुँच गए, ओकरे बाद उनके हियाँ भुल्लूर काका हियाँ देख ले। हे, हे, अपने घर प्रधान आया है। अरे, ऐसे चली आवत क्या जैसे आफत आ रहा है। आए होइहैं वोट वोट मांगे। नहीं, कौनो कॉलोनी वोलोनी कहत रहे। कॉलोनी है? हाँ। चल देखी तो। चला। ए, हे, एक काम करा। का भा? तू यहीं रुक जा, अबहीं कुछ पूछिए जो ना उल्टा सीधा बोल देबू, अगर कॉलोनिया मिले को इतना मिले। कुछ ना बोलब, लियाए चला। नाही, हम जाते देख के आवत ही। जा। अरे, अरे प्रधान जी, हेमा क पनिया कहाँ पी लेत हैं आप? अरे यार भैया यार, पानी पानी साफ ही तो है यार, तू तो। अरे नाही प्रधान जी, तो लैटरिन जाए वाला बोतल है। का यार राजू, बेकार है यार, इतना पानी क्यों रखा था? अरे का बताई प्रधान जी आपसे, रतिया में उठ के जाए क होत हमका महुआ बीने, इमरजेंसी केस रहन लइए, जौन अट लया ये मोड़वरिये धइक सोइए। तो मारा यार, हम कहे साफ पानी रखे रहा यार। कहते प्रधान जी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का कमवा है प्रधान जी? ई बतावा, कॉलोनी के फार्म भरे रहा है? हाँ, हाँ, प्रधान जी भरे रहे, एक दिन चेक करें लिस्टिया में नमो हमरो बा। हाँ, लिस्टिया में नमना तो आई बा, लेकिन ई बतावा यार, कॉलोनी गरीबे के लिए बाटे, आ तू इतना बड़ा घरे से निकर के आवत बाटे, तोरे शर्म नहीं आवत यार, फार्म भर दे रहा मड़ही दिखाई के? अरे प्रधान जी, का बताई आपसे, हम तो घर खाना मांगे करे, खाए के ना बाटे, हमारे घर तो या बा। मतलब उ तोहार घर नवा पक्को आ? अरे नाही प्रधान जी, अब का कसम खवाए के मनबे का? अच्छा, अच्छा, ये बताओ, दो चक्का गाड़ी है? प्रधान जी, तोहका ई शकल देख के का लागत? अरे प्रधान जी, हमरे साइकिल के पैंडिलो नाई बा। साइकिल के पैंडिलो नाई बा? हाँ प्रधान जी। का हो, ई बताओ भैया, तू तो यार हद से ज्यादा गरीब है, एकदम महा गरीब। हाँ प्रधान जी, यही जान ले, दूसरे के कपड़ा मांग के पहनी थी। का हो? हाँ प्रधान जी। ये तरह तोहका कतौ आवत जाए के होत, कैसे आवत जात होबे? का बताई प्रधान जी, एक बार के बात ई आटे, जौन आटे हमरे रिश्तेदारी में एक मिट्टी होइ गई रही, हमका खबर मिली ही, हम घरे से निकले है। हाँ। और तेरही दिन पहुँचे है। अरे यार, कितना दूरी मर के रहे ने यार। अब का बताई प्रधान जी, पैदल चलत जौन आटे दिक्कतें होत है, ऊपर से चप्पलो नाहीं रहन हमरे। बहुत गरीब है यार। बिल्कुल प्रधान जी, यही जान ले, दूसरे के नलका के पानी न पीत जी न हम। मतलब नलका नाहीं बा? है प्रधान जी, कुछ नाहीं ने। वो जान ले, दू ठे फुटहा गिलास है, जाई सवेरे भर के लाई, संझा तक बहि जा। यार, तोहका कॉलोनी मिलत जाई भैया यार। बिल्कुल प्रधान जी, यही जान लियो। जांच में भाई तोहार कॉलोनी हम फिक्स कर देते हैं। हम जानत रहे वही घर आया, वहीं से निकले है ना, वही है। अरे नहीं प्रधान जी, यही जान ला, हम वो घरे खाना पीना जब जरूरत पड़त चला जाई थी। अच्छा, मांग के खात है? हाँ प्रधान जी, यही जान। अच्छा, ई बतावा। हाँ। ये हिसाब से तोहरे तैयार खाए के कुछ है न होए, खाना वाना कैसे बनत होगा? ए प्रधान जी, का बताई, ये जान ला, 2016 में जब मोदी फ्री वाला सिलेंडर दिहे रहे ना हमका। हाँ, हाँ, उज्ज्वला योजना वाला। हाँ, हाँ, वो अब्बे तक का भराए के रखे ही हम। कहो, का काहे यूज ना करे? का बताई प्रधान जी, माचिस खरीदे के पैसे ना बा। का हो, इतना गरीब है, एक माचिस नहीं खरीद पाया? अब नाहीं प्रधान जी, ये जान ला, अगर 1 रुपया होत ना तो हम बैंक में एफडी कइ दी। 1 रुपया? हाँ। हमरे मौजा में इतना गरीब इंसान परा है, हमका पता ही नाहीं हो। तू टेंशन न ले, तोहका कॉलोनी मिले और नलका मिले, सब कुछ मिले। राशन कार्ड बना है कि नाहीं? प्रधान जी, का बताई, राशन कार्ड बहुत दौड़ भाग के बनवाए, पर कहतन जब किस्मत खराब रहत न तो बहुत कुछ होइ जात। हुई रतिया मुसरी उठाए लइ अपने बिली। ओकर नंबरवा तो याद ही होई हो। का बताई प्रधान जी, अगर इतने पढ़े लिखे होइत ना, तो अबहीं हमहू सरकारी नौकरी करत होइत। मतलब अनपढ़ है? हाँ प्रधान जी, ये जान ला, हमका इतना ना पता है अंगूठा कहाँ से लगावा जात। अरे यार भैया, अंगूठा अंगूठा से लगावा जाए और कैसे लगावा जाए? अरे नाहीं प्रधान जी, यह रसनवा कार्डवा जब जौन आटे ऑनलाइन करावे गए ना, हाँ। तो कहन भैया अंगूठा लगावा, हम गोड़वा का अंगूठवा लगाए थे, प्रधान जी मार के भगाए थे। का बताई यार, मतलब बिल्कुल ही ना तोहका से पता है, पढ़ाई लिखाई और रहन सहन कुछ नाहीं पता बा ना? बिल्कुल ना प्रधान जी, ये जान ले कौनो दिन नून चबाई के पानी पी ले तो धोवे पड़त। ये भगवान, ये सारा गरीबी ना दे। हैं, जवन हमरे मौजा तनी बड़वार बाटे, नहीं तो अंसुआ काट के इनका दई दिया, एक गरीब का थोड़ा, हैं, काम होइ जाए, ना हो से जाए। लेकिन तू टेंशन ना ले भाई, प्रधान हम आई, तोहका कॉलोनी पक्का है मिले हो, राशन तोहार राशनो मिले, कॉलोनी मिले, नलकौ मिले, हम ये टिक मार देत है। हाँ प्रधान जी, से बस उहे कहा गए ना कि जौन अटे बनत है ना मनई सब देखत हैं, पर गरीबन का क्यों नाहीं देखत? अरे नहीं, हम ही, हम ही, तू टेंशन जिन ले, रात बिरात जरूरत पड़े तो हम आउब हो तोरे खियाँ। ठीक है प्रधान जी। तनिक खड़ा हो, फोटो ये खींच ले। हाँ प्रधान जी। मौके पे जौन मनई के देखाई के रही, वही में रहा तो हता। Oh no! अब तनी ऐसे हाथ ऐसे। वाह, वाह, वाह। भैया, वैसे फोटो में ऐसा आवता जैसे विकलांग दिखाता, तोहका जहाँ तक पेंशनो मिले। वाह प्रधान जी, वो लगवा देता तब जौन आटे घरे बैठे दिहड़िए बनत रहा। टेंशन ना ले, जहाँ तक हो सके होतना सहयोग करब, लेकिन अबकी प्रधनिया देखे। हाँ, हाँ प्रधान जी, हम देखब। ठीक है। तब कहत ना, जब घिउ सीधी अंगुरी ना निकरत ना, तो अंगुरी टेढ़ करे के पड़त है। अगर जान जाते हमरे पक्का घर है, तो हमका राशन कार्ड और कॉलोनी नलका देतेन, ना देतेन कबऊ। का बा प्रधान, का कहें, कॉलोनिया देइहें कि नाहीं? अरे पगला, दे तो उनका ही माछी, उनका ही कवन औकात। कहें तोहका कॉलोनी नलका और राशन कार्डो बन जाए अब। सब बन जाए? और का पगला, हमका हल्के में लेहे हा का तू? काहे तू रोवे लागे प्रधान के लगा? हाँ, अरे पगला, तू न समझबू, जानती है, कुछ न कुछ पावे बिना कुछ खोवे के पड़त है। ये जान ला, हम चार बूंद अपने आँखी के पानी खोए दीन, ये सब करे के पड़त है। तनिक रोए कह दे, का बताई प्रधान, ये जान ला, हम दूसरे घरे मांग के खात हई। इतने में तो प्रधान एकदम पिघल गए, पानी पानी होइ गए। आज तक हम तो जानते तोहार दिमाग मोटा है, लेकिन तोहार दिमाग मोट ना, ना, तोहार दिमाग कंप्यूटरो से ज्यादा आगे चला है। तब का, जौन आटे, अबे हमका क्यों जान ना पाएन, हम कितने पानी में ही, ऐसे एका नाई बनाई ली, नहीं ठीक है। हम खुदे ना जान पाए, 7 साल रहत होइगे तो दूसर क्यों का जाने। हाँ, चला। चला। एक काम करा, गरमाई गरम चाय बनवा और नमकीन लावा, ये खावा जाए। ठीक है, चल। ई पुरौना के मौजा का इंटरलॉकिंग इतना बढ़िया बाटे, एक एक ईंटा इतना शुद्ध लगा बाटे कि देखे के बाद एकदम मन खुश होइ जात बा। अब एका ठोक ठाक के देखा कितना मजबूत बाटे, हैं? आओ प्रधान, का भाई ठोक ठोक देखत है? अरे यार भैया, ये तोहरे मौजवा वाला चकरोटवा देखत ही। अब देखा, इतना बढ़िया, इतना शुद्ध ईंटा एका सेट करे बाटन इंटरलॉकिंग का कि जान ला, देखे के बाद तबीयत खुश होइ जे। और मजबूती के रही बात, देखा था एकदम मजबूत है, दनक एक पैसा के नाई बा। हमारे हियाँ का मिस्त्री के देखा, ऐसा ईंटा सेट कराई, सेट कई देई है ना कि शुरू होए इतना पातर चकरोट तो आगे जात इतना चाकल होइ जाए। अब ऐसा ठोका तो पूरा ईंटा बबलिंग करत रहे, बीच में सांस रहे, चुहुक चुहुक आवाज आए, अधिकारी आए पास करे, ओकर रिजेक्ट कई दे, फिर अधिकारी के दे पैसा दबाई के तू पास करत है। सोचत यह है भैया ना कि जौन ई मिस्त्रीवा तोहरे मौजवा में बनावत है, खड़ंजवा उड़ंजवा। हाँ, हाँ। यही मिस्त्रीवा के नंबरवा दे देता ना, तो हम अपने खिया के मिस्त्रीवा के जाए तो निकाल दे, और यह मिस्त्रीवा के लाई ले। बात सुन ले प्रधान जी। काव? मिस्त्री निकाले के जरूरत ना है, तू अपने दिमाग से गंदी सोच निकाला। गंदी सोच? और का, तब तो मिस्त्री के 200 रुपये देबे, बनौबे 200 मीटर, और ऊंच खाल बनौबे करिए मिस्त्री। जब तो पैसा आवत, तब तो पूरा खाई जात है दिहाड़ी सिहाड़ी मिस्त्री के। चला हाँ, खड़ंजा के बारे में बताओ, मिस्त्री बदल दे, भी बदल दे। ओए भैया, वीडियो बनावता का यार? ए, बंद कराओ यार कैमरा यार, हमार बेइज्जती कराओ यार तुमसे। बनाई लो, बनाई लो, अरे, बनाई लो। ए भाई, ए, बंद करा यार, एका डिलीट करा यार। घरे दुआरे से ना जीव उबियाई गे, इतना काम रहत ना, कहा जिन कुछ, इनके खिए कबो कामे ना खतम हो। सोचे जाई चली जाई अम्मी खिए, तो अम्मी हमरे भेज दिन बिट्टी का हमरे, जाऊ ना पाउब हम। ई बतावा दीदी। का भा? जीजा कबो घरे रहत कि ना? काहे का? देखा तो एको मिनट उनके पता ना रहत घरे। जब से वो प्रधान होइ गए ना, तब से पाँचों मिनट घरे ना रहते। रात बिरात जब देखा तब उनके केहू ना केहू बुलावे आवा रहत हैं। मनई का उनका सढ़ुआइन घरे तनी बोले बतलाए और रहा, लेकिन उनके पता ना लगत, देखी कि हमेशा घूमते रहत हैं। तोका का पता रहत कि अगर भैंस तुराई गे बा ना, वो फोन आ जाए, "प्रधान, हमार भैंस तुराई गे बा, जइये ओका हेर के बनिहइये।" अरे तो इतना रिस्क ना लेके चाही जितना लेत हन। मनई का रहा अपने घरे, भाग गई, हमेशा जे बोला ले, तनी बोलाई ना, फोन आए ना, बस जाएगा। आपकी प्रधान बना बने, आपकी प्रधानी ना उनको हम लड़ाऊ ना देबी हो, जान लियो। ना बना तुम तबे। हाँ। एका साले का तो मारा, चाहे जौन होइ जाए, बगैर मारे जाला हमरा दिल का सुकून नाहीं है। जब जाए लागा रास्ता कहीं, तब साला ही बोले लागत है। हैं? बताओ, हम मानते हैं हम दारू पीत है, हैं? हम दारू पीत है, लेकिन आपे पीत है, इनके बाप के थोड़ी पीत है। जौन दिन मिल गया ना, वो दिन गोड़ तोड़ दे। अरे यार, देख ले, मैं बटंटू चार कुकुर जियाए हैं। जब साला रोड के जाए लागा, तब दौड़ा ले हमका। अब बताओ, हम गलती का करे? हम पे खाए, आपन पे है, उनके बाप के ससुर के थोड़ी पे है। अरे प्रधान जी, जाए दो ना, जानवर है ना महमूद। ना, जानवर आ, जानवर की तरह रहे ना, जानवर का भूंके, इंसान का काहे दौड़त है? जौनन दिन भाई साहब मिल जाए, मार दे, गोड़ टूट जाए, एक जान ले। अरे प्रधान जी, कहते हमार कॉलोनी कब आए? कॉलोनी? के है तू, केकरे घरे गया? छेदुक नात है। अच्छा, छेदुक नात ये है तू। हाँ। देखिए, आज हम थोड़ा शराब पी लिए हैं, बड़े-बड़े लोगों के साथ बैठक हो गई थी, तो आपकी कॉलोनी जहाँ तक है, आ गई है। हाँ, हाँ, आ गई है। अपने बाबा से बता देना, प्रधान मिले थे, बोल रहे थे कॉलोनी आई है, मिलेगी, मिलेगी, कॉलोनी जरूर मिलेगी भाई। छोड़ जाए का प्रधान जी घर? अरे नहीं यार, हम अपने मौजे में अगर नहीं जा पाएंगे तो कहाँ जाएंगे साला, हैं? आज गोड़ तोरा, चाहे जौन होए। ओ मेरा ससुर असुर है, सास ताड़ी का और साला बैताल, लंकापुरी से भी भयंकर मिला मुझे ससुराल। प्रभु जी नाव लगइहा पार, मेरा हो जाए। असुर मिला बाटे ना? ना, ना, गलती निकल के, पागल गाना का बताई हम। तू पियो का? अरे, बतिया तो सुनबे। पहले हम, ये क्या बात है ना? ये प्रधानी घूम घूम ये करे, ठीक बा? अरे पागल, प्रधानी मोट अगर लेके है ना। हाँ, तो पिया आवे बा ना, प्रधानी मोट ले बताओ। खुद पियत रहा हरदम। अरे महारानी देख ले, गाना हमार सढ़ुआइन एक नंबर का है कि ना? हाँ दी, मारा दी, देख ले। देखा बा केतना पे बने संभरत बाटे। ले चल तो टंकी में से बोरिंग दे दियो डाल दे, हाँ। ना, देखा ठंडी उंडी लाग ये, गर्मी बहुत ज्यादा बा, जानती है। वो असल में एक जने के रहन छोड़बे कि ना यार? अरे, छोड़बे कि ना? बतिया सुनबे, एक जने के रहन निकासन नौजवान चला गए, कहन, "आओ प्रधान जी, आओ, आओ।" आ गए, बैठे, ओकरे बाद पानी की जगह ले आन सीधा बढ़िया अरे साले, धरती हिलत है, धरती हिलत है, घर निकल जा। सड़वाइन देखो, ऐसे मारत ही हमका, का करी हम, बतावा, हैं? इतना पिए ना चाहिए जीजा। सड़वाइन? तू पिए छोड़बे कि नहीं? अरे पगली सड़वाइन, यही कहाँ पे आई हम? हाँ, पे ना बाटे ना। कहाँ पे, कहाँ पे आई हम, बतावा? बहुत ज्यादा पिए है का जीजा? हाँ, सालन दो मिला दोगलाई कही है। अपना गिलासवा में कम डालत रहन, हमरे के में ज्यादा डाल दे। हाँ, तोका मजा आई गया ना, ज्यादा मार भूसन ना, तोका हम सही कहते भी हो, जान ले, हाँ। या काम कर, हमका तनी ऐसे आराम करे दे ना, दिक्कत हो जाए। अरे, गिर जा भाई। एक बात सुन ल्या, अब की प्रधान तो बन गया बाटा, मगर अब की प्रधानी में तोका लड़े ना देब, इहो जान ल्या। अरे पगला, ये का प्रधानी में बहुत पावर बा। हाँ, तोका पिए के मिलत बा ना, इहे पावर बाटे। दिन रात घूमत रहत है, अपन खाओ पिए के ध्यान ना देत बाटे, सिर्फ तोका ढकेले के चाहिए बस। देखो, बहुत ज्यादा बोलो ना, हमका बता देता है बस अब। इधर ही। हाँ, इधर आए, बोलो ना। एक काम कर बिट्टी, एक बाल्टी पानी ला, इनका नहवाई तो उतरे। ठीक है, सड़वाइन, कसम है तुम्हारे जीजा की। जब से ही देखा था जीजा तोका, घूमते बाटे, ये करन दारू पियत है का हमेशा? दारू पीत ना। जिंदगी हमारे रखा बाटे पी पी के। पागल भाई, का तय? मसल में एक पैक पिए, साला एक ही बेवड़े रहन हमरे, हे जर्सिया बढ़ाए दे से। जर्सिया बढ़ाए के बाद ना तोरे झूम शराबी होई गया बाटे ना, तोरे पावर आई गया बाटे। हाँ, पावर, पावर, पावर देख, खम्मा में पहुंचो। इतना दिमाग खराब बा ना, कहा जिनको। इनका हाथ गोड़ ही बांधते नहीं से पड़ा रहे, कितना ले चला इनका नहवाई, उठावा ले चला नहवाई। ना, हम नहाब ना, गर्मी बहुत ज्यादा बा, ठंडी लाग जाए कह दे। तू उठ के चलबे कि नहीं यहाँ से? ना, हम नहा। ले चल के घरे में बंद कर दे। दीदी, ना, नहीं, ना, से लेटा पड़ा। सड़वाइन हमका ही पाउडर आए थे। पाउडर आ जाओ, उतर जाए। उतरा आज इनका तो हम बताई। जाए।